का हो राम, सुने काल खूब पेल गया घरे? का बताई यार, जौन बाटे। हाँ। हमरे पिताजी रहे। हाँ। तो हमरे पिताजी आए, हम कहे, "का बचवा, बड़ा उदास है यार?" हाँ। तो हम कहेन, "का बताई पापा, जौन बा तू समझबा ना, अब हम्मे उदासै रहा।" तो कहे, "नाहीं यार, अब तू हमरे लायक होइ गया, का उदास है यार? बतावा जौन बा, अपन दोस्त समझ बतावा।" हाँ। हमहू जौन बाटे फिन हाँ। कहेन जौन बाटे, "यार, तेरी भाभी जो है आईफोन मांग रही है।" हाँ। बस भाई, हम कहें जौन बाटे जुगाड़ कइ देता कुछ। भाई, भाई, का बताई, 10 चप्पल, 10 चप्पल मारे। बहुत पेले पूरा, मतलब। एकदम पूरा मारे, दहिया हिया पोड़ होइ गए भाई। भले कहूँ पेल गया दिखाओ तू। ना, पिछवाड़वा मार दे भाई। पता ना बता। और हो राम, अब की बड़ा दिन बाद यार ससुर से घर है, ससुररिया अपने लौटा है हो। का बताई यार। हाँ, का भाई? यार, हम अपने ससुररिया गएन, जौन बाटे, 4-5 दिन रहेन। हाँ। हमरे बूढ़ा कहत है यार, जौन बाटे, तू कहिया जाबे? हाँ। तो हमहू कहेन। हाँ, का कहा हो? अरे, हम कहेन, जौन बा तोहार बिटिवा जात हमरे खिया 6-6 महीना रहत, अब 5 दिन ना रह गए, तू इतना उकर गऊ। हाँ, बहुत सही, भले कहे, अच्छी बात है। हाँ। हाँ। तो जानत है? हाँ। ओकरे बाद हम जौन बाटे, कहेन जौन बाटे, बिटिवा त हमार जौन बाटे, बियाह कइके गए बाटे। हाँ। तो हम कहेन का हम्मे जौन बाटे हुआँ, जौन बाटे उमर कैद के सदा भरे, जो बंदी बनाए के ला रहे हो का? अरे राम, आज साला का बताई, कौनो मुर्गा भेटान ना है। आज देखी है, हाँ यार, उहे एक ठी बात चला, आज नहीं फंसाई जाए। भैया, भैया यार, भैया यार, 4 दिन होइगे भैया यार, बहुत जोर भुखान है, कुछ खाए ना है यार। 4 दिन होइगे, जान ला एकदम बहुत परेशान होइगे, दौड़त दौड़त थक गए, के कुछ दियत ना भैया, कुछ दे दे यार। अरे राजू, इतना होनहार है यार, चले फिरे लायक है, कमाए खाए यार, देखत है हमरे बहन बहुत जोर चोर ला, भा बहुत जोर भुखान, देख खोज बतावा। चला सुबेरे से आया, लेकिन कौनो बात ना बा, 500 छुट्टा बा। 500? छुट्टा बा 500 के? बा भैया, बा, बा, ले, ले। चला ठीक बा, वही से खाई लिहा, एक काम लाई चलती धाई ले, खुल्ला बा न तो ले, वही से खाई लिहा। हे, अंदर ना जा यार, अंदर जा ना यार, भैया जाना हुआँ, अंदर भूत बा। भूत बा? हाँ। यार, भूत बाटे? हाँ। यार, हमरे हनुमान चालीसा आवत है, भूत बाटे त कहाँ से जौन होए देख लेबे। अगर वो बहिर होए तो? अरे भाई।